अब कब तक ऐसा लुका छुपी का अब खेल खेला जाई? मने शादी ब्याह करे के इरादा उरादा है कि नाहीं हमसे, कि केहू का और देखे ताके हौ? अब हमें ऐसे चोरी चोरी मिलब अच्छा नाहीं लागत है। अब जल्दी से शादी कई के आपन दुलहिन बनाई के लइके चलो, बिंदास फिर मोटरसाइकिल पे बैठ के तोहरे पीछे घूमी, चाट चाउमीन खाए चली बाजारे, बिंदास होई के, ऐसे डर डर के नाहीं। सही कहतू ललका, अब हमरो ऐसे मन कहत है कि अपने लोग अब शादी कई लेवा जाए। हम बहुत जल्दी अपने घर में सबसे बात करीत है कि केहू से हम प्यार करीत है और शादी करे चाहित है। सही कहत हो ना? झूठ तो नहीं बोलत बाटे हमसे? नाहीं नाहीं ललका, हम झूठ नाहीं बोलत है, सच में हम एक दुइ दिन में अपने घर वालन से बात करबे। अच्छा ललका, हम चली थे घरे, हम निकलत रहन घर से तबे अम्मा कहिसे कि जल्दी आयो, उ तो कलुआ के बहाना हम स्कूले छोड़े के तुसे मिले चला आयन है, तो जाइत है अम्मा के लेके जाए के बाटे शादी में, केहू कि हाँ शादी बाटे रिश्तेदारी में, तो वहीं हमें अम्मा के लेके जाए का है, तैयार उयार होइके बैठी होई अम्मा। अच्छा ठीक है, तब जाओ, लेकिन भुलायो ना, दुइ एक दिन में अपने घर वालन से बात कई लिहो शादी के, हमहू अपने घर में बात कई लेब, फिर अपने लोग के जल्दी से शादी ब्याह होइ जाए। कब तक ऐसे लुका छिपी के खेल खेला जाए, है कि नहीं? हाँ हाँ ठीक है ललका, चलो तब चली थे, मिली थे बाद में, हाँ? हाँ हाँ ठीक है, चलो तो हम ही अकेले यहाँ का करब बैठ के, हमहू चली अपने घरे। बताओ, कलुआ के स्कूले छोड़े जात रहा तब्बे कहे ना कि जल्दी आए। ई लड़का जहाँ जात है वहीं का जनी कहाँ रह जात है, का जनी का करे लाग, अबहिन तक ना आई आए। का अम्मा, छोटकनू आई नहीं का अबहिन? नाही दुलहिन, अबहिन ना आई आए। लागत बा कलुआ के संगड़िया उहो बैठ के ओकरे क्लास में पढ़े खातिर। आइ गएन अम्मा हम। अरे छोटकनू, अम्मा कब से अगोरत हई, शादी में जाए के बाटे ना अम्मा के लइके तुहैं। हाँ हाँ भौजी, लइके जाइत है अम्मा का। उ कलुआ परेशान करे लाग हमें, ई खरीद के दियो, उ खरीद के दियो, ई चक्कर में लेट होइ गए। आ चल अम्मा, गड़िया निकाली था और बैठ जाओ, चल लइके चली थे शादी में तोका। हाँ बेटवा चलो दादा, वैसे तू लेट कई दिहे बाटे, चलो। ये दुलहिन, घर द्वार का ख्याल रखियो। हाँ हाँ सासू अम्मा, आप जाओ निश्चिंत होई के, हम घर द्वार के अच्छे से ख्याल रखब। हाँ दुलहिन, कलुआ तनी मस्ती उस्ती करी तो मारी वारी ना। हाँ, अपन खाना ना खियाए के सुतायु, ई नाहीं कि खेलत रहे, आई के थका हारा सोए जाए, ओका खाना ना खवाओ, तो खाना ना खवाए के तब सुतायु, ठीक है? हाँ हाँ, तहार जनवा परनवा वहीं बसा रहत है। ठीक है सासू अम्मा, तू निश्चिंते जा, हम ओका खाना पानी खियाए सुताई, भूखे नाहीं सुताई, टेंशन ना लियो, जाओ। गोड़ लागी थे सासू अम्मा। खुश रहो दुलहिन, अच्छे से रहियो। ले बेटवा बैग पकड़, चल। हाँ चलो माई। गई दादा सासू अम्मा शादी में। ई शादी में जाए खातिर कितने दिन से तैयारी अम्मा बनावत रही। चलो, उन्हों शादी शादी इतने दिन से होई जाई आज पूरा। चली दादा, सबके बनाए खियाए है, माज धोई दिए, ओकरे बाद आराम कर लिए। आज नहीं कहिया देवर बबुआ के हमरे शादी होई, हमरो देवरान आवे तनी हमहू आराम करी। अम्मा, ये जुनिया निकले के बा घरा कि सुबेरे? अरे बेटवा, जयमाल माल तो पड़ी गा बाटे, अब इतना रतिया का करबो जाई के? शादी ब्याह होई जाई, लड़की के विदाई होई जाई, ओकरे बाद अपने लोग चल चला जी, वहाँ लड़की विदाई होई, वहाँ अपने लोग निकल दिया जाई। ठीक अम्मा, लेकिन वहरियन दुल्हवा और दुल्हवा के बपवा और लड़की के बपवा हो मालूम सब है का बतुआत हिन? का जनी भैया, बड़ा देर से देखत हई बतुआत बाटिन। यहाँ जयमाल माल पड़ी गए तो आगे का रसम पूरा करावे के चाहिए ना, जनी का बतुआत हईन। देखा जा समधी जी, हम तो दहेज के सख्त खिलाफ है, लेकिन तबो आप मुंह खोल के बोले कि हमें बुलेट चाही, तो हमरे गांव गढ़ी वाले बोलिन कि जाए दो, लड़का इतना अच्छा खासा बाटे, नौकरी चौकरी करत है, पढ़ा लिखा बा, दे दो बुलेट ना, अच्छा रिश्ता ना गवाओ। तब हम राजी होइ गए। अब शादी ब्याह के दिन बारात लइके आए हो, कहत बाटे हमें फोर व्हीलर चाही, तो हम कहाँ से तुम्हें स्कॉर्पियो फोर व्हीलर लाई के दिए? इतना हम पैसा वाला नाई है समधी जी, ऐसा ना करो। अरे अम्मा, सुनत है, लड़कवा वाले स्कॉर्पियो का मांग करत हईन। हाँ बेटवा, लोभी हईन लागत बाटे, दहेज का लोभी। बताओ, दुआरे पे बारात लइके आए हईन और इतना नौटंकी करत बाटिन, लागत बाटे इज्जतिया लइके ही सो छोड़ी हैं। देखो, स्कॉर्पियो दिए के अगर राजी होत है, हाँ ही भरत है, तबे आगे का रसम पूरा होई, शादी ब्याह होई तबे, नहीं तो बारात वापस जाई वापस। ये समधी जी, ऐसे हमार पगड़िया ना उछालो, अब तोहरे ही हाथ में बाटे हमार इज्जत और हमार पगड़ी, हमरे पगड़ी के लाज रख लियो समधी जी। ऐसे बारात लौटाए के वापस जाए के बात ना करो, हमरे इतना औकात नाई बाटे फोर व्हीलर दिए का। बेटवा, बारात वापस ले चल, शादी अब नाई हो सकत है। ठीक है पिताजी। अरे भैया, ऐसा ना करो, अरे भैया, ऐसा ना करो, हमरे बिटिया की जिंदगिया खराब हो जाई, हमरे बिटिया के जिंदगिया बचाई लियो, नहीं तो किए शादी ब्याह करी वसे, हमरे बिटिया के ऊपर बड़ा लांछन लग जाई। बेटवा, प्रबोधन यहाँ नहीं सुने का बाटे, चल यहाँ से। अरे समधी जी, रुक जाओ। अरे भाई साहब, ई कुल का होत बाटे? अरे बहन जी, अब का बताई, बरतिया वापस लौटाए के लेके चला गईन। स्कॉर्पियो के मांग किए हईन, अब हम कहाँ से स्कॉर्पियो लाई के दिए? कातिन अगर हाँ ही भरत हो दिए के तो आगे का रसम होई, बियाह होई, नहीं तो ई बियाह नहीं होई। अरे हमार बपई रे, हमार पगड़िया उछल गए, हमरे पगड़ी के इज्जत चला गए। अरे चाचा, ई तो बहुत गलत किहिन इनके लोग, ऐसा नहीं करे के चाही केहू के बहन बिटिया के साथे खिलवाड़। हाँ भैया, देखो ई कैसन बरतिया लौटा के लेके चला गईन। हमरे बिटिया के जिंदगी खराब होई गए। अब किहे करी शादी बियाह, कैसे रिश्ता लागी अब कहूँ? अरे बाप रे बाप, अब हम का करी, हमरे तो जैसे अब अटैक आई जाई। अरे बाप हो, बड़ा टेंशन होत बा। ए भाई साहब, अपने आप के संभारो, टेंशन ना लियो, जौन हुआ था ना अच्छे के लिए हुआ था है। इतना लोभी के घर में बिटिया के बियाह कइ देते हो ना, तो कौन भरोसा रहा? आज मांगत हईन तो बिहान नाहीं मंगिहैं, शादी बाद औरो कुछ मांग करतीन, तब कहाँ से देते हो? अरे बहन जी, उ कुल तो ठीक है, लेकिन दुआरे पर से बारात लौट के चला जाए, समझ सकती हूँ ना। दुनिया समाज ये कही कि लड़किया में कौनो खोट रहा होई, तबे बरतिया दुआरिया पर से आई के चला गए। हमरे बिटिया के ऊपर बहुत बड़ा लांछन लग गए। अब कैसे शादी ब्याह होई, कैसे हमरे बिटिया का घर बसी? हमरे तो जैसे अटैक आई जाई, अब हम मर जाबे। बड़ा टेंशन होता है, बड़ा टेंशन होता है। भाई साहब, संभारो अपने आप के, टेंशन ना लियो, टेंशन लिहे कोनो हल थोड़ी ना होता है। अब टेंशन ना लियो, तोहरे बिटिया के बियाह होई, अब आज के आजे होई, अबहिन के अबहिने होई। ऊ कैसे भला बहन जी, बारात तो चला गए, दुल्हा लौट के चला गए, कैसे होई हमरे बिटिया के बियाह? भाई साहब, अगर आप राजी हो ना, तो हम तोहरे बिटिया के अपन पतोह बनावे के लिए तैयार हई। ई जौन बेटवा बा ना हमार, एसे हम बियाह कराए देब तोहरे बिटिया के अपने बेटवा के साथे। अपन पतोह बनाई के लेके हम चली जाबे तोहरे बिटिया के। आपके सारा टेंशन दूर होइ जाई, आप टेंशन ना लियो, आपके इज्जत ना जाई, आपके इज्जत भी बच जाई, आपका पगड़ी का लाज भी बच जाई। अरे अम्मा, ई का कहत बाटे? ई शादी हम कैसे कै सकित है? ए बेटवा, केहू घर के इज्जत के सवाल बाटे, तो नाही ना करो बेटवा, कइ लियो बियाह। जानत बाटे, एक बिटिया के बारात जब घर से लौट जात है ना, तो बड़ा बेइज्जती होत है। दुनिया, समाज, गाँव गढ़ी वाले इहे ताना मारत ही कि बिटिया में कौनो खोट रहा होई, तबे दुआरी पर से आई के बारात लौटी गए। बेटवा हो, एक बाप का इज्जत बचाई लियो, उनका पगड़ी के लाज रख लियो बेटवा, नहीं तो जानत बाटे, कोनो दुर्घटना होइ जाई तो नहीं ठीक है, जिंदगी भर के पछतावा होइ जाई। तो बचाई लियो बेटवा, बचाई लियो इनके इज्जत, इनके घर के बचाई लियो, लड़की के भी इज्जत बचाई लियो, नहीं तो कहूँ टेंशन में लड़की आपन जान गवाई दिए या फिर इन्हीं के तबीयत खराब होइ जाए, अटैक आई जाए, मर वराई जाए, तो नहीं ठीक बाटे ना बेटवा। आखिर अपने के वजह से केहू के अगर जान बच जात बा, केहू के भला होइ जात बाटे, तो करे के चाही बेटवा ऐसे कुल पुण्य। अरे अम्मा, सब कुछ हम मानित है, ठीक है, लेकिन हम कैसे कै सकित अम्मा शादी? हम नाहीं कै सकित शादी। तब तुहे हमार कसम बाटे, जो तो ई बियाह ना किहे तो तुहे ई बियाह करे के पड़ी, तो करे के पड़ी बस। अरे अम्मा, कसम उसम का धरावत है, का बताई, अब हम बहुत बुरा फंसी गए। बियाहे के सपना केकरे साथे देखे रहन, और केकरे साथे अम्मा हमार करावत बाटी, हमार तो पूरा सपना में टूटी गए। का कहते बेटवा, करबे कि नाहीं करबे? अम्मा ठीक है, जैसन तू कहो हम वैसे करबे। अरे बहन जी, हम आपका ये एहसान कैसे उतारब? हमरे घर के लाज रख लियो, हमार पगड़ी के लाज रख लियो, नहीं तो आज तो हमार सब कुछ गए रहा। अरे भाई साहब, ऐसे हाथ वाथ ना जोड़ो, अब तो हमरे समधी और समधन होइ गवा गए। चलो अब आगे का रसम जौन होत है पूरा कराओ, नहीं तो एक ठो मुहूर्त भी तो रहत है शादी ब्याह के, निकल जाए तो नहीं ठीक है। हाँ, हाँ बहन जी, चलो। कलुआ महतरिया, ए बड़की दुल्हनिया, जल्दी आ बहरवा, देख के का लइके आए हई। अरे सासू अम्मा, ई दुलहिन के हुआ है? ई दियर बबुआ काहे उनका संगरिया खड़ा हिन जयमाला माल पहिने? हैं? ई कुल का हुआ अम्मा? अरे बड़की दुलहिनिया, तोहरे झिनकनू देवरू का बियाह होई गए बियाह। आई जौन दुलहिन खड़ी बा ना, ई तहार देवरान हुआ देवरान। अब तू जेठान बनी गए, देवरान लइके आई गए तोहरे खातिर। अरे सासू अम्मा, देवर बबुआ का बियाह कराए के लइके आवत हियो, लेकिन अपना तो केहू दूसरे के शादी में गए रही हूँ ना, तो ई देवर बबुआ के शादी कैसे होई गए? अरे कलुआ के माई, बहुत लंबी कहानी बाटे, तुहे शॉर्टकट में बताई दीत है। ई जौन तहार देवरान है ना, इन्हीं के शादी में गए रहन, इनके बारात आए रहा, लेकिन बारात लौट के चला गए दहेज के कारण। फोर व्हीलर के मांग कइ दिन, इनके बाप के उतना पहुंचान नहीं बा कि फोर व्हीलर दिए, ई नाते बारात लौट के चला गए। अब इनके बाप और इनके सभे रोना पिटना करे लागिन, मार टेंशन आई गइन कि अब हमरे बिटिया से के शादी बियाह करी। मने बारात लौट के दुआरी पर से चल जाए तो खाए वाला काम थोड़ी ना रहत है ना दुलहिन। ऐसे लागत रहा इनके बाप कि अब्बे मरिहैं कि तब्बे मरिहैं। तो वहीं पे हम कह दियन कि टेंशन ना लियो, हम अपने बेटवा के तोहरे बिटिया से शादी कराए दीत है। तो यही नाते कराए दिहन, कुल जल्दबाजी में भा है दुलहिन, केहू के बताए ना पायन है। अरे दादी, चाचा का शादी कराई दिहू? हम तो सोचे रहन चाचा का शादी में हमहू घोड़ी चढ़ के जाबे, अपना वहीं देखता के बियाह कइले, अब हमरो दुलहिनिया आई जाई, लेकिन चाचा के बियाह होई गा, अब हमरो बियाह कराओ दादी। हाँ, हाँ, हमार बच्चा, तोहरो बियाह कराइब, पढ़ लिख के बड़ा होई जा चाचा केतना, तो तोहरो बियाह कराई दिया बा, बहिन छोट है लाल हमार। सासू अम्मा बहुत खुश है आपके किए पे, बहुत नेक काम किए है, केहू बहिन बिटिया के इज्जत बचाई लिहू, हमें बहुत खुशी भई। और देवरान भी तो हमार बड़ी सुंदर है, देखा कैसे टुकुर टुकुर ताकत ही जैसे गुड्डिन। हाँ दुलहिन सुंदर तो हइया बाटी, सुंदर के साथ साथ ना संस्कारी, गुणवान और करवंदी काम वाम बाटी। हाँ, और ले आओ आरती का थाली वाली उतार लियो और अपने देवरान के अंदर ले चलाओ। हाँ, हाँ सासू अम्मा। बताओ, सब कितना खुश बाटे ई शादी से। हमार मुँह केउ देखते नाई बाटे कि हम खुश हई कि नाई। हमार खुशी के महा बाटे के महा नाई। अरे हमार मैया हो, अब हम का जवाब दियब अपने लड़का के? दादी, दादी, हम थरिया चम्मच लइके आई थे, बजाई थे। अब चाचा के बियाह में ढोल नगीरा तो बाजा नहीं, तो थरिया बजाई लेई। हाँ, हाँ, कल्लू बाबू, जाओ, थरिया चम्मच ले आवा, जाओ, जाओ। दुलहिन, ये हमार घर दुआर हुए, ये छोटा सा हमार परिवार बाटे, जौन तुहें लइके आ संभार के चले का बाटे। रहबू ना अच्छे से, लइके चलबू ना दुलहिन? हाँ, हाँ, माँ जी, जरूर कोशिश करब पूरा कि हम सबके अच्छे से लइके चली और कौनो तकलीफ ना हुए केहू के। कितना अच्छा ई परिवार है, हमार सासू अम्मा कितनी अच्छी हैं, उनके एहसान तो हम जिंदगी भर ना भुलाबे। हमरे बाप के पगड़ी बचाए ली हैं, नहीं तो हमारे बाप के पगड़ी तो उछल गए रहा, उछल। अपने पति देव के और अपने सासू अम्मा के मरते दम तक ई एहसान हम नाय भुलाबे। दुआरी पर से बारात लौट के जाए का मतलब ना, लड़की के इज्जत चला जात है, इज्जत। फिर ओकर इज्जत लौट के आवत नाई, तो किए हमसे बियाह करत और कैसे हमार जिंदगी पार होत? हम तो खुदकुशी कइ लेतन, खुदकुशी, लेकिन हमार जान इनके लोग बचाए लिहिन, तो हम ऐसन कुछ करब ना कि इनके सब खुश रहें, कबो भी इनके सबके हम दुखी नाई रखब और ना दुखी होए देबै। इनके सबके जौन खुशी रही, हम उहे करबै। हाँ, इनके सब बस खाली खुश रहें, हमार पति देव और हमार सासू अम्मा, हमार पूरा परिवार। हाँ, सबके हम बहुत खुश रखब और ऐसन कुछ भी नहीं करब कि इनके सबके तकलीफ हुए। बस इनके खुशी हमार खुशी। आइ गयो जी, हम आपके ही इंतजार करत रहन। हमार का इंतजार करत बाटू? हमार इंतजार इंतजार ना किया करो। और चुपाई मार के सोई जाओ, हमें भी सूते दियो। हे जी, आपके बहुत बहुत धन्यवाद हमसे शादी करे के लिए, हमरे बाप के इज्जत बचावे के लिए और हमारी इज्जत बचावे के लिए। आपका ये एहसान ना हम जिंदगी भर नहीं भुलाबे। हम कौनो एहसान एहसान नाई किए हई। हम तो अपने माई के कहे पे तू से शादी कैली, नहीं तो हम शादी करे वाला नाई रहन। हाँ, आपके मम्मी के कहे पे ही किहो, लेकिन किहो हमार इज्जत बचायो, तो ई बहुत बड़ा एहसान किहो हमरे ऊपर। चलो ठीक है, अब ज्यादा बतकही ना करो और दियो एक ठो तकिया यहाँ दियो, हम नीचे सूती, तू ऊपर सूतो। ई का कहत हो जी? आप नीचे और हम ऊपर सूतब? नहीं, नहीं, आप भी ऊपर सोओ ना। देखो, हम शादी कइ लिए हई, लेकिन हम तुम्हें अपन मेहरारू मानित नाई है और ना मानब कभो, ठीक है? तो तू अपने काम से काम रखो और हमरे काम में दखल अंदाजी ना किहू कभो। तो चुपाई मार के जहाँ बैठी वहीं सोई जाओ और हमें सूते दियो। तो हम अपने माई के कहे पे तुसे शादी कइ लिए, नहीं तो हम शादी थोड़ी ना करतन तुसे। हमार खुशी तोहरे साथ में नाई बाय। चलो, कौनो बात नहीं, अबहिन हमें नाई पसंद करत हिन। केहू भी ऐसे कह सकत है ना, अचानक जैसे शादी होई, जैसे कबो मिल भेटाव नाई, कबो बात नाई, चीत नाई, वैसे अचानक शादी होइ जाई तो केहू भी ऐसे ही व्यवहार करी। धीरे धीरे सब कुछ सही होइ जाई। चली, हम सोई जाई। दूसरे दिन। सासू अम्मा, ससुर जी, ई लो चाय पी लो। सुप्रभात सासू अम्मा, गोड़ रखी था। खुश रहा दुलहिन, तू तो नहा पूतो फलाओ। सुप्रभात ससुर जी। सदा सुहागन रहो पतोहा। सासू अम्मा, का बनी खा पानी बताए दो तो जाई बनाई ली सब किए रे। जेठानी जी सुप्रभात। खुश रहो देवरानी जी। जेठानी जी, अब आपके काम बूत करे के कौनो जरूरत नाई बा। अब हम आई गए ही ना, खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन सर्तन, सेवा पानी, अब सब कुछ हम करब हम। अरे छोटका, मने तुहू तो इंसान हो, अकेले तू ही घर के कुल काम करबू? हमरे दुनो जनी ना मिल के करा जाई, मिल के। हाँ, तू खाना बनाए तो हम बर्तन धोए लेब, तू बर्तन धोए तो हम आटा सान लेब, ऐसे मिलजुल के काम करा जाई। हाँ छोटका दुलहिन, बड़की दुलहिन सही कहत बाटी, काहे एक मनी के ऊपर भार पड़े, और दुनो जनी मिलजुल के करबू ना तो झटपट काम होइ जाई और केहू थकबो नाई करी। ठीक है सासू अम्मा, जैसे आप कहो, लेकिन छोटका हो, अबहिन तहार नया नया शादी भय बाटे, तो दू चार दिन तू आराम कइ लियो, ओकरे बाद में फिर आपन मिलजुल के करा जाई। अबहिन तुम्हें कुछ भी करे का जरूरत नाई है। अरे जेठानी जी, कोनो लड़िए ढकेले थोड़े ना है, जौन हम थक गए है। दू चार दिन, चार दिन हमें आराम आराम नाई करे के है। आराम करब ना तो हम बीमार होइ जाबे, और जितने काम करब उतने फुर्त रहब। तो काम के लिए हमें मना ना करो जेठानी जी, चलो हम मिलजुल के काम करा जाई। अच्छा अच्छा ठीक है सासू अम्मा, तो बताओ का बनी खा पानी? अरे जब छोटकी दुलहिन कहते ही बनावे के तो उनके चूल्हा छुआई के रसमो कराई दियो ना हुए, पूड़ी सब्जी खीर उर कुल बनाए डारो जाओ मिलजुल के सब जनी। ठीक है सासू अम्मा, चलो तब देवरानी जी काम शुरू करा जाए। ठीक है। हे भगवान, केहू के नजर ना लागे हमरे परिवार के, ऐसे देवरान जेठान और पूरा परिवार हंसत खिलखिलात मिलजुल के रहे। सही कहत हू मलकिन, परिवार जब ऐसे मिलजुल के रहत है प्यार मोहब्बत से तो बहुत नीक लागत है। अच्छा तो अम्मा बाबूजी, हम चली था ऑफिस। ये बड़का बेटउआ, हम काव कहत हई कि तोहरे छोट भाई के भी शादी बियाह होइ गए, परिवार वाला होइ गए, तो उहू के कहूँ काम बूत देखो, पढ़ा लिखा तो हइये बा, कहूँ अगर जॉब वॉब मिल जात उहू के, तो चार पैसा कमात, आपन परिवार देखत भालत। कब तक ऐसे अब घूमी? शादी बियाह नहीं भय रहा तब तक घूमिन टहरिन, अब परिवार वाला होइ गहिन तो कमइहें धमइहें, आपन जिम्मेदारी समझिहें, उठइहें, तबे तो समझ में आई। हाँ बेटवा, तोहर बाबूजी सही कहत बाटिन, अपने छोट भाई के कहूँ काम बूत पे लगाई दियो। हाँ, जिम्मेदारी उठइहें बहिने, तबे तो आगे आपन परिवार संभार पइहें। ठीक है अम्मा बाबूजी, हम पता लगाइत है, बढ़िया कहूँ जॉब रही तो ही भैया के लगाई दीत है। हाँ बेटवा, जितने जल्दी हो सके उतने जल्दी काम पे लगाई दियो। ठीक है बाबूजी, हम अब चली था ऑफिस, लेट होत बा। हाँ बेटवा, जाओ संभाल के। 10 दिन बाद। ए अम्मा, खुशखबरी है, खुशखबरी। कैसन खुशखबरी बेटवा? हम फिर से दादी बने वाली हई? अरे अम्मा, उ कुल खुशखबरी नाई बाटे। उ भैया के काम पे लगावे के बात नाई किए रहो आप और बापूजी, तो बहुत बढ़िया काम मिला बाटे। सुबेरे 10 बजे जइहें, शाम के 5 बजे आ जइहें। का बात करत हो जी? दियर बबुआ के नौकरी पक्की होई गए का? हाँ मलकिन, तोहरे दियर बबुआ के भी नौकरी पक्की होई गए। बिहान से वनहु साहब जइहें नौकरी पे। जौन दिन भर यहाँ वहाँ घुमंडा मारत रहिन ना, अब देखी त कैसे घूमिहैं। अरे कल्लू का पापा, अब देवर बबुआ ना बहुत बदल गए हैं शादी के बाद। जैसे पहले मस्ती करत रहिन, अब नाई करतिन, ना कहूँ आवतिन जातिन। हाँ, अपन काम से काम रखतिन, लेकिन पता नहीं काहे बहुत उदास रहलिन। जब देखो तब उनका मुँह बने ही रहत है, हमें नाई समझ में आवत है। अरे मलकिन, अब शादी का लड्डू खात बाटिन तो पछतावे करिहें ना। कहा नहीं बा, शादी के लड्डू खाओ तब पछताओ और ना खाओ तब पछताओ। तो थोड़ा बहुत ऊंच नीच लाग बाज रहत है, कबो शादीशुदा जिंदगी में सुखी रहत है मनई, कबो दुखी रहत है, वो कुल चलत रहत है परिवार में, तो ओकर टेंशन नहीं है। चाहे जौन हुआ बेटवा, नौकरी मिल गए, बहुत खुशी का बात बाटे। अब छोटकी दुल्हन के खुशखबरी का सुनाई ना, कह दे कुछ मीठा उठा बनाए डरिए घर में, है कि नहीं? हाँ, हाँ, अम्मा, अब भैया के बताई दियो, बिहान सबेरे जल्दी उठ के आपन काम पे लिए तैयार हो जाई। हाँ बेटवा, बिहान से काम पे जइहें तोरे साथे, सौकेरे उठ के। अच्छा अम्मा, आज हमार छुट्टी बाटे तो थोड़ा जाई दोस्त यारी में घूम टहरी आई। जा, जा बेटवा, जा। हे अम्मा, काम बूत तो घर का कुल होई गवा है, सबका खवाए बनाए भी दिए है, खाली देवर बबुआ और देवरानी जी हैं। देवर कहूँ गए हैं न अइहैं, तो देवरान कहत रही कि वह खा ली है तब हम खाबे। अम्मा हो, हम कहत रहन कि छोटकी चाची हमें बहुत दिन से बुलावत रही, कुछ काम होई तो जाई देख सुनी आई का बुलावत ही। जाओ, जाओ दुल्हन, जाओ देखि आओ। छोटकी दुल्हन है यही नहीं आई, छोटका बेटवा त परस के खाए खवाई दी है। हम जाई तो थोड़ा आराम कर लियो, तुम जाओ अपन निपकि आओ जहाँ जाए का बाटे, जाओ। ठीक है अम्मा। छोटका दुल्हन, ए दुल्हन। का बे सासू अम्मा, बोलायो है? ये दुल्हन, हम कहत हई कि बेटवा का जनी कब आई, कब तक भूखी रहबो? जाओ खाए पी के तुहू आराम करो, और हमहू जाई तनी आराम कैली। बड़की दुल्हनियो नाई बाटी, गए बाटी चाची किहाँ, जाओ खाए पी लो, आराम करो, जाओ। नाई सासू अम्मा, अभी हमरे भूख नाई लाग है, जब अइहें ये ना खाई लिहें तो हम खाई लेबे। आप टेंशन ना लो, आप जाओ आराम करो, ये अइहें तो हम परस उरस के खियाई देबो, खाई लेब। ठीक है दुल्हन, तब जाई था हम आराम कराए। हाँ अम्मा जाओ। का जनी कहाँ हइन, फोन लगाई थे, फोन भी हमार नाई उठौतिन, बात भी नाई हमसे अच्छे से करतिन, पता नहीं काहे ऐसे हइन, हमरे कुछ समझ में नाई आवत है। भौजी, ए भौजी। लागत है आई गइन। कहाँ हो भौजी? खाना ले आओ, परस के खाई ली। हे जी, जेठानी जी नाई ही, कहूँ गए ही, हम लेके आवत है खाना परस के। नहीं, कौनो जरूरत नाई बाटे हमें खाना परस के दिए का। हमें तोहरे हाथ का खाना नाई खाए के बा, भूखी नाई लाग बा हमरे। हे जी, ऐसे काहे करत है हमरे साथे? अगर हमसे कोनो गलती होई गए हुए तो हमें माफ कर दियो। अबहिन तो भूखान रहो, अपने भाभी से मांगत रहो खाए के, हम कह दियन लेके आई थे तो कहत हो कि हमरे भूखिए नाई लाग है। ऐसे ना करो, अच्छा नाई लागत है। तुहे जौन अच्छा लागी, अब का उहे हम करब का? हैं? हमरे बारे में केउ सोचिस कि हमें का अच्छा लागत है, का नाई अच्छा लागत है? तो हम काहे केहू के बारे में सोची? हमें नाई कोनो फर्क पड़त है, तुहे अच्छा लागे या ना लागे। जबरदस्ती हमरे गले हमार माई तुहे बांध दिए, जौन तुहे हम झेलित है, तो तू अपने काम से काम रखो, हमरे पीछे मत पड़ा करो। हम खाई और चाहे ना खाई, तुहे परस के खाना हमें नाई दियो बा ना, हमरे कोनो काम के किनारे आओ के बा। कह दिहन ना, अपने काम से काम रखो बस। इतना दिन होई गए, ये हमसे कबो अच्छे से बातें नहीं की। हमें लागत है ना, हम बिल्कुल भी पसंद नहीं है इन्हें। जबरदस्ती इनके गले बन गए हैं, जौन ये झेलतिन। दूसरे दिन। अरे भैया, कहाँ रह गए? जल्दी आओ, लेट होत बा ऑफिस जाए के लिए। हाँ, हाँ भैया, आई गए। हे जी, हे। अक्कल बुद्धि है कि नाहीं तोहरे, हैं? तुहे पता नाहीं बा का? तोर दादा माई तुहे सिखाए नाहीं, केहू कहूँ जात है तो पीछे से नाहीं टोके के चाही? हाँ, हमें मालूम है कि पीछे से नाहीं टोके के चाही, लेकिन आप कल रात के भी नाहीं खाए रहो, दिन में भी नाहीं खाए रहो, तो यही नाते टिफिन भुलाए जात रहो, तो टिफिन दिए खातिर हम आपके बोलाएन है। तुहे एक बार में कोनो बात समझ में नाहीं आवत। तुहे हम कितना दाई बोले है कि तू बस अपने काम से काम रखा करो, हमरे पीछे ना पड़ा करो। हमें कोनो टिफिन उफिन नाहीं लेवे बाटे, हमरे भूख प्यास नाहीं लागा है। ए जी, ऐसे ना करो, ले लो टिफिनिया, खाई लियो खानवा। खाओ अपना, हमें नाहीं खाए खाए। 6 महीना बाद। उठाई लो बनवारी हमार फोन, प्लीज, इस बार उठाई लो फोन। नाहीं उठाइन, 6 महीना के दिन होई गए, कोनो बात नाहीं, चीत नाहीं, पता नहीं का होई गए, फोन भी नाहीं उठावतिन हमार। कैसे हईन हमरे बिना? जौन मर्द दिन भर में चार दई, पाँच दई फोन लगाई के हमसे बात करत रहीन, हर दूसरिया तीसरिया मिला जात रहा, उ मर्द 6 महीना से हमसे बात नाहीं कीस, कोनो मिलब नाहीं, कोनो बात नाहीं, चीत नाहीं। कैसे हईन? कोनो कांटेक्ट भी नाहीं मिलत बाटे कि उन्हें हम कोनो खबर भेजी या फिर उनके हम खबर लियाई, कैसन हाल चाल बा, का बा, ठीक हईन कि नाहीं ठीक हईन। हमें घर पे पता वता नाहीं बाटे, कहाँ रहथिन, कहाँ नाहीं। हम का करी, कुछ समझ में नाहीं आवत है। हमें बनवारी के बहुत याद आवत है। कहाँ हो बनवारी? एक बार हमार फोन उठाई लियो बनवारी। 6 महीना पहले बोले रहन कि शादी के अपने घर पे बात करो तो खुश होई गए रहीन, कहत रहीन, हाँ, हमहू अपने घर पे बात करबे, हम बहुत जल्दी बात कई के तुम्हें बताइब। का जल्दी बतइबो, तब से बात ही नाहीं कियो, शादी के तो बहुत दूर के बात है। कहाँ हो बनवारी, एक बार फोन उठाई के हमसे बात तो करो। चलो जल्दी जल्दी दीदी घरे पहुँचा के खाना खावा जा, ओकरे बाद फिर चला जाए खेले। नहीं नहीं, हम खेले नहीं जाब, हमार मम्मी मरिहैं, बोले रहीन कि खेले मत जाया करो। अरे कल्लू, बड़े दिन के बाद दिखाई पड़े हो। अभी कल्लू से हमें इनके चाचा के खोज खबर मिली। हाँ, अब इनसे पूछब कल्लू से कि इनके चाचा आखिर हईन कहाँ, जौन हमार वे खोज खबर नहीं लेथिन। अरे हम कहाँ रहबै, हम तो स्कूल से घर, घर से स्कूल, बस, और कहाँ जाब और कहाँ रहब। अच्छा कल्लू, तो तू आज काहे अकेले जात हो? तार चाचा कहाँ हिन? तार चाचा तुम्हें आने नहीं आइन का? नहीं, हमार चाचा अब हमें ना आने होतिन, ना हमें स्कूले छोड़े आवेलिन। अब हमार चाचा ना ऑफिस जालिन, ऑफिस। ऑफिस? ऑफिस कब से जाए लागिन तहार चाचा? जब से हमरे चाचा के शादी भय है, हमार चाची आई हैं, तब से हमार चाचा काम पे जाए लागिन है। फिर ओकरे बाद से हम स्कूल अकेले आइत है और अकेले ही जाइत है। शादी? तो तोहरे चाचा के शादी होई गए? कैसे? कब? कहाँ? कब और कैसे, कहाँ भय, ई तो हमें नहीं मालूम। हमार दादी हमार चाचा के शादी कराइन है। हमार चाची बहुत अच्छी, बहुत सुंदरी, हमें बहुत प्यार करती, हमें चॉकलेट भी देली रोज खाए के। हमार चाची बहुत अच्छी। लेकिन आप काहे कुल पूछा जाता बाटे दीदी? अरे वो का है ना, तहार चाचा हमार पक्का दोस्त हुए, हमार फ्रेंड हुए, फ्रेंड। उहे हम चौंक गइन कि शादी कब कैली ना, हमें बोलाइन नहीं, ई नाते हम पूछत हई। अच्छा ठीक है कल्लू, एक ठो हमार काम करबो? कौन काम दीदी, बताओ। 1 मिनट रुको कल्लू, हम आइत है। अरे कलुआ, ई के हुए जौन तोरे चाचा के बारे में इतना पता था निकरुआवत ही, हैं? अरे दीदी, अब इनके सुनी नहीं है, कहतिन कि हम उनके फ्रेंड दोस्त हुई। लेकिन ये दीदी चली कहाँ गई? कहीं हमार काम कई दो, फिर का जानी कहाँ चली गई। हमें देर हुआ तो बाप मम्मी मरिहैं, हमें जो लेट पहुँचत तो। हे कल्लू, ई लेटर हुए, अपने चाचा के दे दिहो, बताई दिहो कि ललका दिही है। ठीक है दीदी, हम अपने चाचा के दे दिए। ये कल्लू, तब याद से दे दिहो, ठीक है? ठीक है दीदी। अच्छा, अब हम चली थे, लेट होई गवा, नहीं मम्मी डटिहैं। ठीक है कल्लू, जाओ। बनवारी, ई उम्मीद तुझसे नहीं रहा। तू हमसे चोरी चुप्पे शादी कई लियो, हमें इतना बड़ा धोखा दियो, और हम एक ठो पागल तोरे इंतजार में बैठी है। कोनो ऐसा दिन नहीं होता कि तुम्हें 10 दाई फोन ना लगाए होई, और तू एको बार हमें फोन कइके बतायो भी नहीं कि हम शादी कई लियन। हमें इतना बड़े धोखे में रखियो। कितना पहले डींग मारत रही कि तुसे बहुत प्यार करी थे, शादी करब तो तुही से करब, नहीं कुंवारा मर जाबे। वो देखो, 6 महीना पहले शादी कैलिन, अबहिन तक जिंदा घूमतिन, ऑफिस ऑफिस जातिन। और बताओ बिटिया, हाल चाल ठीक बा ना? समधिन अमधिन, दामाद अमाद सब ठीक ही ना घर में? हाँ बप्पा, सब ठीक है। आप बताओ, आपका तर तबीयत ठीक है? हाँ बिटिया, हमार तर तबीयत ठीक है, लेकिन हमें ऐसे काहे लागत है कि ते परेशान है बिटिया? कोनो तकलीफ बा का? कोनो तकलीफ हो तो बताओ हमें। कोनो अगर दिक्कत हुए तो बताओ, केहू कुछ बोलत है का बिटिया? घर में सब ठीक ठाक बा ना? सब तहार जेठान, दामाद बाबू मानत जानत हिन कि नाई? अरे बप्पा, कैसन बात करत हो? घर में सब जानत मानत है। और दामाद बाबू तो तहार हमें हथवा पे लिए रहतिन, हरदम मुँहे निहारत हिन कि का वैसन करी कि खुश रहे हमार मलकिन। तो आप टेंशन ना लियो, हम बहुत खुश है ई घर में। चलो, भगवान ऐसे तोहरे लोग के खुश रखे, तो लोग खुश रहबो तो हमहू खुश रहब तो लोग के देख के बिटिया। चलो बिटिया, रखित है, हाँ, आपन ध्यान रखो। ठीक है बप्पा, नमस्ते। खुश रहो, खुश रहो बिटिया। चाची, चाचा कहाँ हिन? अरे कल्लू बेटा, चाचा तो तहार अभी ना ऑफिस में ही है, चाचा शाम के ही है। कुछ काम है चाचा से? हाँ चाची, ऊ ना हम स्कूल से आवत रहन तो चाचा के एक दोस्त मिल गइन, तो वे हमें कुछ लेटर दिएन है, कहिन अपने चाचा के दे दिहो, तो चाचा हइये नहीं। अच्छा, तो अपने बैग में धई लो, जब तोहार चाचा अइहैं तो दे दिहो। नहीं चाची, हम बैग में नहीं रखब, नहीं तो हम देवे के भुलाई जाब, फिर बाद में उनके दोस्त मिलिहैं, पूछिहैं तो हम का जवाब देबे। एक काम करो चाची, ई लेटर अपने पास रखे रहो, जब चाचा अइहैं तो आप दे दिहो। हाँ कल्लू बेटा, इहो ठीक है, लाओ लाओ, हम दे देब तोहरे चाचा के। ए चाची, लेकिन याद से दे दिहो। ठीक है बेटा, लाओ हम दे देब। अच्छा कल्लू बेटा, तू हाथ गोड़ धोइ लो, हम तोहरे खातिर खाना निकाल देइत है, ठीक है? ठीक है चाची। ई का लिखा बाटे? Love letter? ई कौन दोस्त हुअन के जौन इन्हें लव लेटर लिख के देत बा? तनी खोल के देखी तो का लिखा है। हाँ? ई तो कौनो लड़की हुए लिख के दिहे बाटी। कहत ही कि हमें बहुत बड़ा धोखा दियो है, हमसे प्यार किहो, शादी केहू और से, मिले खातिर बिहान सुबेरे बुलाए ही। अरे बाप रे बाप, अब समझ में आए ये हमसे काहे उखड़ा उखड़ा और चिड़चिड़ा चिड़चिड़ा यस रहथिन। प्यार ये केहू और से करत रहिन, हमसे तो इनके जबरदस्ती में शादी होई गए। इन्हें का पता रहा कि हम शादी में जाइत है और हमरे शादी होई जाई। ये तो इनके साथे बहुत गलत भय। हमें तो तनिको भर मालूम नहीं पड़ा कि ये केहू और से प्यार करत हिन। ई बहुत गलत भय इनके साथे, ऐसे नाई होए के रहा। हम इनके जिंदगी में आई के ना इनके जिंदगी उथल पुथल कइ दिहन। हम अपने आप के कभो माफ नहीं कर पाइब अगर इनके प्यार इन्हें ना मिला तो। छोटका? हाँ, हाँ, जेठानी जी, आई गयो, कहाँ गए रहे हो? अरे छोटका, वो खेते को चली गए रहन, देखो गंजी लेके आई। तुम्हें अच्छा लागत है? हमें तो बहुत अच्छा लागत है, इसे भूज भूज खाओ तो। हाँ, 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 दीदी, हमहू के अच्छा लागत है। दोनों अच्छा लागत है, चाहे उबाल के खाओ, चाहे भूज के खाओ, हमें बहुत अच्छा लागत है। अरे छोटकी, ते इतना काहे हड़बड़ान है? का बात है? कोनो बात है का? हाँ, इतना पसीना काहे तोरे छूटत बा? अरे जीजी, कहाँ हमरे पसीना छूटत है, कहाँ हड़बड़ान है? कुछ तो नहीं, देखो कितना खुश है। जीजी, कौड़ा बारब ना तो ही भूज भूज खावा जाई और चटनी भी पीस दे, मस्त लागी। हाँ, हाँ, ठीक है, चलो हम देखा धोए वोए के रख दी था, संझा कौड़ा बराई ना तब भूजा जाई। ठीक है जीजी, हमहू आई थे 2 मिनट में अब। हाँ, तब तक धो। ठीक है। ये आज देवरानी जी इतना बदली बदली काहे लागत ही? इतना लड़बड़ात काहे ही बोले में? हैं? कुछ अजीब लागत बा हमें। होई, कबो कबो होई जात है। चली धोए वोए के धई दी, संझक भूजब। हमें माफ कइ दो ललका, हम तहार फोन ना उठा पावत है। हम तुहें जौन सपना देखाए रहन, उ सपना नाई पूरा कर पायन। हमें माफ कइ दियो। कौन मुँह लगाई के हम फोन उठाई, का बतुआई तुसे, का बताई कि हम शादी कइ लिहन। तुसे वादा किए रहन कि हम शादी करब तो तुही से करब, नहीं तो कुंवारे ही मर जाबे। लेकिन परिस्थिति ऐसे ही आई गई कि हमें शादी करे की पड़ा। ललका, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो ललका। हम अबहिन भी तुसे बहुत, बहुत, बहुत प्यार करीत है। हमरे दोनों जनी मिलके जौन सपना देखा गए रहा, वो सपना अधूरा रह गया, अधूरा। हमें माफ कइ दियो ललका, होइ सकी तो हमें माफ कइ दियो। हे हो, सुनत हयो? अरे, तू यहाँ का करत हियो? हे जी, ई कल्लू के कोनो दोस्त आपके ना लेटर दिहे ही, तो आप एका पढ़ लियो, देख लियो। कल्लू के? हमार दोस्त कौन दे दिस ओका लेटर वेटर? के हुए? अरे, आप जब देखबो तब मालूम पड़ी ना के हुए। ई लियो, देखो के हुए। अरे, ई तो हमार ललका के लव लेटर हुआ है। ए जी, हमसे कुछ छुपावे के जरूरत नाई बाटे, हमें सारा सच्चाई मालूम पड़ गए है। अबहिन भी आप फोटो लेके उन्हीं से बात करत रहो ना। ई लेटर खोल के पढ़ियो है का? तुहें का मालूम बा? का सच्चाई तू जानत हियो? हाँ, हम पढ़न है और सारा सच्चाई हमें मालूम पड़ गए है। आप प्यार केहू और से करत हो, शादी तो हमसे आपके मजबूरी में होई गए है ना। हे जी, आपके ये मिले खातिर बोलावत ही, तो बुरा न मानो, हम भी चल सकित है का आपके साथे मिले खातिर? देखो, अब कौन फायदा बाटे मिले मिलावे का? हमें नाई जाए बा मिले और तुम्हें भी जरूरी नाई बाटे। नाई जी, ऐसे मत करो। 6 महीना से आप इनसे बातचीत नाई की हो, इनके फोन नाई उठावत हो, बहुत परेशान ही। तो आप जाओ मिले और हमें भी लेके चलो, हमें कुछ बात करे का उनसे। का बात करे का तुहें? हाँ, हमें कुछ करे का है, चलब वहाँ पे बात करत तो सुन लिहो। लेकिन कैसे हम ले चलब तुहें मिलावे? अरे, घर में हम सबसे बोल देब कि तबीयत खराब है, आप हमें दवाखाना लेके चलत हो। ठीक है, तब बिहान सुबेरे चला जाई। ठीक है जी। अम्मा, ए अम्मा। का भे बेटवा? अम्मा, वो मलकिन के थोड़ा तबीयत नाई ठीक लागत है, तो ले जात रहन उन्हें दवाखाना चेकअप करावे, तो ले जाई? दवाखाना? का भे दुलहिन, का ऐसन तबीयत खराब बा? अरे अम्मा, वो थोड़ा सिर दर्द होत है, मूड़ पिरात है, उहे जाइत है चेकअप करावे। अच्छा, अच्छा, बेटवा तब ले जाओ, ले जाओ, चेकअप वेकअप करा लो, ले जाओ। ठीक है अम्मा, तब जाइत है, आइत है, हाँ? हाँ, हाँ, बेटवा जा। लागत है कोनो खुशखबरी है। बेटवा पतोहिया शर्मात हिन, कैसे बतावें? जात हिन चेकअप वेकअप कराए कहिहैं तब खुशखबरी रही तो सुनइबे करिहैं। हमें ऐसे लागत बाटे। हाँ भगवान, हमरे छोटके बेटवा पतोह के भी गोद भर दिए, कोनो लड़का या लड़की होई जात, उन्हों लोग के गोद भरी जात, देख लेतन उन्हों सबके लड़का बच्चा, ओकरे बाद अपने लगे बोलाई लेबो तो कोनो टेंशन नाई रही हमें। हाँ, 6-7 महीना बियाह के होई गए, तो इन्हों के भगवान सुनाई देतिन कुछ तो बड़ा नीक रहत। कब से बैठ के इंतजार करीत है, लागत है नाई अइहैं मिले। ललका। अरे बनवारी जी, आप आई गए। हमें तो लागा कि अइबो नाई करबो मिले। ललका, हम तो नाई आवत रहन, लेकिन जैसे हमारी शादी भय बा ना, उन्हों आई साथ में, तो वे जिद करे लागी कि नाही, आप चलो मिलो और हमें भी मिलाओ। हमरे साथे इतना बड़ा तू धोखा दियो है, जब तुम्हें दूसरे से ही शादी करे के रहा तो हमसे काहे प्यार कियो? हमें इतना सारा सपना काहे दिखायो? बताओ, बोलत रहो कि हम अपने घर में अपने शादी के बात करबे, यही मेर के कि तू दूसरे से शादी कइ लिहो। हमें इतना बड़ा धोखा दियो, 6 महीना से तू फोन करी तो फोन नहीं उठावत हो। बताओ, ऐसे केउ करत है? अरे ललका, का बताई, ई कुल बहुत अचानक होई गए। हमें खुदे नहीं मालूम रहा कि हमार शादी होई जाई। ऐसे कैसे तुम्हें नहीं मालूम रहा? बिना तुम्हें मालूम रहे तहार शादी होई गए? हम मानी नहीं सकते। हम बस इतना जानी थे कि तू हमें धोखा दियो है। नाही बहिन, तू इन्हें गलत समझत हू। ये कौनो धोखा वोखा तुम्हें नहीं दिए हिन, ये सही कहत हिन। इन्हें खुद नहीं मालूम रहा कि इनके शादी होई जाई। हमें भी नहीं मालूम रहा कि इनके साथ हमार शादी होई जाई। ई कुल का बोलत हो? तोरे सबके मालूम नहीं रहा कि एक दूसरे से शादी होए वाला बाटे? हाँ बहिन, हमरे सबके खुदे नाय मालूम रहा कि एक दूसरे से शादी होई जाई। ये और इनके अम्मा हमरे शादी में आए रहिन, लेकिन कोनो कारण शादी हमार टूट गए, बारात लौट गए हमरे घर से। तो एक बारात जब घर से लौट के चला जात है तो लड़की वालन के कितना इज्जत चला जात है। इज्जत बचाव के लिए इनके महतारी हमारे इनसे शादी कराए दी हैं और कोनो बात नाई है। उहें कोनो धोखा वोखा नाई दिए हिन, तू टेंशन ना लियो। हम भले शादी कइके इनके घरे आई गए है, लेकिन पत्नी के दर्जा आज तक हमें कभो नाई दिए हिन। वो तुम्हें आपन पत्नी मानत हिन, तुसे प्यार किए हिन, तो हमरे वजह से तोरे दोनों जन के हम नाई चाहित है कि बिछड़ो। हम सोचित है ना कि तोरे दोनों जन के हम शादी कराई दी। शादी कराई देबू, लेकिन कैसे? शादी तो बनवारी के तोहरे साथ हो चुका है ना। देखो, भले ही शादी होई गवा है, लेकिन इनके खुशी ना तोहरे साथ में है, तो हम इनके खुशी देखे चाहित है, यह लिए हम तोहरे और इनके शादी करावे चाहित है। हमरे लिए बहुत कुछ किए हइन, हमरे घर के इज्जत, हमार इज्जत बचाए हइन, तो हम इनके लिए इतना भी नाहीं कइ सकतेन? हम शादी कराइब तोहरे दुनो जन के। अरे, ई का कहत बाटू? घर वाले कैसे राजी होइहैं शादी ब्याह के? कैसे दूसर ब्याह करइबू? हे जी, ई हमरे ऊपर छोड़ दियो, लेकिन हम शादी तो कराई के ही रहब तोहरे दुनो जन के। अब पूरे घर वालन के रजामंदी से और रीति रिवाज से होई, जैसे शादी ब्याह होत है ना, वैसे ही होई तोहरे दुनो जन के शादी। ई का कहत हू मलकिन? सही कहत हू तू?